होत देखो, गइया सारा दुधवा पियाई लिहिस, अरे बपई रे बपई। हो दखिनहा, दौड़ो, दौड़ो, गइया सारा दुधवा पियाई लिहिस। भवानी परे जाए कहिया, के जाने कहाँ चली गई भतार काटो, नहीं के सांझे के लगइहैं दूध तब जान परी हम्मे का करे के, चिल्लाने नाई सुनी तो हमार कौन गलती है। हाँ, ई रे मोरी मैया, ई देखो ले हाल। हट रे, हट, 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 जल्दी हट। आही रे मोरी मैया, कुलिया दुधवा पियाई लिहिस भतार काटे नहीं के। आई कलुआ दहिजरे पूते कहिया उछिंदी माई पकड़े, ओसे दहिजरे पूते से नी कहे रहन कि ठीक से ठिकाने से नी बांध दियो कायदे से, नी दूरे लई जाए के। और दहिजरे पूत का जानी कौन मेर के बांधी गा, उखाड़े लिहिस खुटवे। ओ देखो दादा, सगरो दुधवा पियाई लिहिस। बहिनवा से नी दखिनहा दखिनहा गोहराइत है, तोहरे काने आवाजे ही नाई जात है। और तोहरे गाय किनारे वैसे डरे लागत है, दूरिन से नी जो जाए लागत है, फुफुआत ये नाते हम हकबऊ नाई किहन। और तू कहाँ बैठी रहे भतार काटो नहीं के सगरो दुधवा पियाई लिहिस गइया। का जाई हाँके भतार काटो नहीं के, आधे से ज्यादा दुधवा पी ली, अब ना हाँका पी ले भतार काटो नहीं के। आवे कहियो दहिजरे पूत सांझे कहिया मांगे लोटा भर के दूध, तो उनका पियाई, मूत पियाई दम का दहिजरे पुतऊ कहिया। कहे ना कायदे से नी कि बांध दियो खूंटा में यहाँ एका, तो दहिजरे पुतऊ इधर उधर कइके बांध के निकर ली नी, जौन दहिजरे पुतऊ नहीं के। आवे तो उनका बताई, जौन उनका तसला भर भर दूनो जून चाही दूध। हाँ, जनी कौन में तोहरे सब बंधता हुई गाय गोरू कहिया है, नहीं तो कहीं लड़का का आसरे छोड़ दिया तू। माने हमारे दुइ दुइ ठो गाय भैंसी, लेकिन लड़कन के आसरे नाई छोड़ी थे, अपना कायदे से बांधी थे तो कहूँ तुरात उरात नाई है। तू का जनी कौन में बंधता ही हूँ। ए ललका जिज्जी, अब काव कही हम तुसे, उ दहिजरा पूत बेड़ बाल लिहरा, का जनी कौन मेर खेलिस कि मार दीस, नलक हैंडिलिया टूट गा, तब गेन ना बाल्टी भर लइके सरकारी नल से पानी भरे, और ओसे दहिजरा पूत से कहन ना कि सही से गइया गोरू बांध दिया खूंटा में कायदे से, और इधर उधर के बांध के निकल ली, सब हमारे मन कौन गलती, हम का जानतन कि दहिजरा पूत नास काटक करीबा, यही मेर कइके चला जाई। अब काव कही दखिनहा बहिनी तुसे हम, तहार लड़का जैसे ना तस केहू के लड़का जैसी कलुआ बिगड़ा है, और पूरा गाँव भर के लड़कन कहिया सबका बिगाड़े है। ओकर दहिजरे पूते कहिया तो कोई अपने दुआरे नाई खाड़ होई दिन चाहत है। ए ललका जिज्जी, जौन कहू तौन कहू भर, बस एकरे बाद एक लफ्ज ना कहू। अरे हम जानी तो गाँव भर में कितना नीक नीक लड़के हैं, जौन हमरे लड़का जो सबसे बेकार है। यही, यही दखिनहा, बस यही बात है, जौन तू अपने लड़का के तनको भर गलती नाई लियत हो, वही से उ मनबड़ होई गए दहिजरा पूत, और कुछ नाई। ए ललका जिज्जी, अब मुँहे हमारा ना खोलो, बस बताई दी था। अरे गाँव में है केकरे लड़का के शिकायत लेके जा, वरहाना लेके जा, तो अपने मानत ही कि हमार लड़का गलती कइके आवा। अरे चाहे गाँव खेत फूंक के चला आवे, तो कोई माई बाप ही गलती नाई माने के तैयार है। और ऊपर से नी झोड़ा नोचे के तैयार रहती, तो ये नाते ना कोई से बेकार हमार लड़कवा नाई, हमार कलुआ। भवानी परे जाए, सुलगा फूटे जाए रे, जे ना मानत हुए ते ना मानत। अरे हम अपने लड़कन के गलती शिकायत पाई थे, तो मरता हूँ ना, डटता हूँ ना, समझौता हूँ कि दोबारा ऐसन गलती ना किहो। हाँ। अरे अब ललका जिज्जी, तू मानत होबो लड़कन के अपने वरहाना तो मानो, है नहीं तो के यहाँ अपने लड़का के वरहाना नहीं मानते, वो हमारे कोनो कहे बस में नहीं रहते, वो अपने दादी बाबा के कहे में यहाँ चलत है, उन्हीं सबसे जे शिकायत करे ते माने हमका खाली खवाए दाई रही थे, बस एकरे बाद हमसे कौनो मतलब नहीं रहता ओकर दहिजरे पूते कहिया। अरे भैया, दीदी, बहिनी लोगे, ई ललका जिज्जी तसला सला लेके कहाँ जाते हैं? लाओ, ज्यादा इनसे बात के बतंगड़ ना करी, नहीं तो कुछ जो लवहू जाते हैं ना, मैं बतइबो ना करी हैं। अरे ललका जिज्जी, तसला सला लेके कहाँ जात बाटू? अब का बताई कहाँ जात रहन भतार काटो नहीं के, जौन बात कहे आए रहन तौन बतिये ना सुनी, अपने लेके चढ़ बैठू। अरे ललका जिज्जी, बताई तसला लेके कहाँ जात बाटू? ये दखिनहा सुनो, बड़की जिज्जी ना मुर्दैया पहिया ई खूब सुन्नर सुन्नर गोभी बुए ही। आ चलो वही में से थोड़े चार छह फूल काट ही लावा जाए हाली हाली। सुनो ललका जिज्जी, अरे हमरे मुँह से जो केहू से सुनियो तो कहो हम्मे, अरे हम केहू काने भनक न जाए दे भनक। ये दखिनहा, देर ना कर, चलो हाली हाली काट ही लावा जाए। अरे कहो भैया बहिनी लोग, ऐसे लड़े नाई रहे, नहीं अपने चुप्पे अकेले चली जाती, काटे लौटी भतार काटी, मैं बताइबो ना करती। ये दखिनहा, जानत नाई हो, गोभिये नाई, अरे बहुत चीज बोए ही बड़की जीजी, धनिया, मिर्चा, हरा प्याज, और उनके दूबे के जोन गन्नवा ना है, हमारे बड़ा मोटे मोटे नेनुआ फरा, चला दो चार ठो नेनुआ तूरे लावा जाई। भले कहूँ हमारे ललका जीजी, हमरे बुढ़ऊ का ना नेनुआ के तरकारी बड़ा नीक लागत है, बड़ा नीक लागत है। अच्छा रुको तनी ना, हम तसला सला ले ली तब चली। ये भैया बाबू लोगे, अब काउ कही तोहरे लोग से, जब से हमारी गोभी फरा है, फुलान है गजब के, तब से सब लौचियाने हैं कि कब पाई मौका, कब काटे लई जाई। अब हमहू यही बैठी रखाई थे कि यहू दहिजरे पूते के यहाँ देख पाई, तो यही मेर पकड़ के कूटी, यही मेर पकड़ के कूटी कि तेहू का जानी। अरे ऐसे थोड़े ना हम अपन गोभिया कोई के यहाँ काट लई जाई देब, यही नाते यही चुप्पे खेतारी हम लुकान बैठी है। आज 3 दिन से दहिजरे पूते जे आवा है, तेका पकड़न है, आ तेका कूट कूट के बहाई दीहन है। अब आज चौथा दिन है, आज देखी तो केकरे बारी आवा है। आई, हमरे खेतवा में यहाँ के हुए दादा, तसला सला लिहे खड़ा है, के हुए? ये दादा, अँखिया से फरियाएन तो दादा, इन्हन दोनों तो ललका दखिनहा भतार काटिन हुए। रुकी रहा, लाव ऐसे बैठे बैठे देखी तो हमरे खेतवे में से कुछ चोरावत ही, लुकवावत ही भतार काटो, तब बताई इनका। अरे हमारी ललका जीजी तो गोभिया एकदम गट्टा यस फुलान है दादा रे दादा। अरे बाप रे बाप, आज तो हम तसला भर काट लइके जाब, चाहे जवन होई जाई। ये दखिनहा, चुप, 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 मचिए बोलो, मचिए। काउ कही हमारे ललका जीजी, अब हमसे रहा नाई जात बाटे। बैठी हन भतार काटो, काटो तो बताई तहार दोनों जन के, एक्को फूल जो हमार काटो तो बताई। हो देखो दादा, भतार काटो, हम दोनों जनी हमसे गहरी दोस्ती करे ही, अब पीठ पीछे हमरे भतार काटो चोरी लुकाई करत ही। आज तहार बताई तो भतार काटो लोगे, काटो गोभिया हमार तू। ए दखिनहा, तनी हाली हाली काटो चार छह फूल गोभी, ओकरे बाद चार ठो मुरई उखाड़ी लीन जाए, तब चला जाए। अरे मोरी माई, अरे मोरे बप्पा, ई हाल तनी देखो दादा, इन्हन दोनों जनी हमारी गोभिया काटे आईनी भतार काटो लोगे। भैया बाबू लोगे, लाओ तनी निहुरे निहुरे जाई देखी तो। ए ललका जीजी, तसलवा भरी गा है ना, तब ना हुए तो निकरी चला जाए हम दोनों जनी, है नहीं तो कहने कहूँ बड़की जीजी जब पकड़ लीन हमरे दोनों जन का, तो धई के हुमिक देहैं, हुमिक। अरे लइया, लइया। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, लागत है बड़की जीजी आई गई, अब तो हमरे दोनों जनी पकड़ जावा जाइए रे बाप रे बाप। अरे लुइया, लुइया, अरे खेतवा में कौनो है, लुइया। दखिनहा, ऐसे लुकान रहो, लुकान रहो, केहू जान ना पाई, देख ना पाई, मैं सबका लुकान रहो। अरे ललिका, अरे दखिनहा, हाय रे मोरी मैया, तोहरे दोनों जनी भतार काटो लोगे, खेत तसला भर के गोभी काटे हियो। रुक जा भतार काटो लोगे, तुहका दोनों जन का आज उठा उठा पटक दी, मरी मरी जाओ। हाथ जोड़ी तो हमार बड़की जीजी, माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो, गलती होइ गई, दोबारा ऐसन गलती नाई होई। बड़ा बड़ा फूल गोभिया देखेन ललचाइ गेन हमारी जीजी, आज माफ कइ दियो, दोबारा ऐसन गलती नाई होई हमारी जीजी, नाई होई। नहीं भतार काटो लोगे, करो गलती, करो मारी सारी खेतवा नीरजापन कइ के धई दियो तोहरे दोनों जनी भतार काटो लोगे, करो गलती। आज 3 दिन से हम 4 दिन से रखाई थे अपन खेत, और आज चौथे दिन तोहरे दू जन का पकड़े हैं, और आज तो छोड़ब नाई। अरे हमार बड़की जीजी, हम नाई जान पाएन, तू गोभिया खेतवा में यहाँ बैठी रखावत रही, हम नाई जान पाएन, नाई भूले चूके हम नाई हलितन हमारी जीजी। अरे कोइहू से ना बताए हमारी जीजी, बड़ी बेइज्जती होई, बड़ी बेइज्जती होई हमारी जीजी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, तोहरे दोनों जनी इतनी ही बड़ी चोरी निकरियो, इतनी ही बड़ी तू चोरी निकरियो। रुक जा, पकड़ के तुहनो दोनों जन का पटक दी उठाई के हम कि अतिया घोड़िया सब बहिरिया आई जाए, पखौरा खोरा टूट जाए। ना तुम दोनों जन भतार काटो लोगे, वही बरदहिया में तोका दोनों जन का बहाई दी, मरी जाओ, तू छिन धोई जाओ भतार काटो लोगे ने के। मने इतना इतना फूल तोहरे सबका गोभी दिहन, अब ओकरे बावजूद तोहरे सब चोरा पुतरी आई हुआ है, भतार काटो लोगे नहीं के। ए, हमारी बड़की जीजी, हमें किनारवा फेंके हमारी जीजी, तो कौनो बात नहीं है, लेकिन बिचवा में ना फेंके हमारी जीजी, नहीं मर मुराई जाब हमारी जीजी। अरे हमारी बड़की जीजी, गलती होइगा, हमें माफी दे दियो, अब दोबारा ऐसन गलती नहीं होई हमारी बड़की जीजी। सारा गोभिया धरा है उस तसलवा में, यहाँ ले लो अपन गोभी, लेकिन अब दोबारा नहीं होई ऐसन गलती, छोड़ दियो हमारी जीजी, छोड़ दियो। नहीं भतार काटो लोगे, गोभी तो नाई लेब तोहरे सबसे। ओका काटी हो तो का लेके जाओ, बनाओ खाओ तोहरे दोनों जनी। अब आज जोन गलती की हुई है, सजा तो तोहरे दोनों जन का जरूर ही मिली, जरूर से जरूर।